नमस्ते आप सबसे, गुड मॉर्निंग, सुबह सुबह के राधे राधे। और आजकल ताज़ा खबर, ये कुछ कहना चाहती हैं दीदी के लिए, का है वो? कही? मुस्कियात सही ना, तो का तुम बोलबे ना। ई है मीरा अवधी गीत, इनका ऐसे जिन जाना। ये कौनो चीज में टैलेंट नाहीं है, ना झगड़ा करे में, ना हिस्सा पूरा ले में, इनका जे जौन कहि दे निकल जाइए। अब कहा चाची वीडियो बनाई ले कतौ जा, तो कहिए का रमवा बनाई ने? एक घमंड कौने बात करत ही ना, आप सबे ना जाने, जानत हूँ? कथा पे? तू ना जानतू ना? नहीं। तू सबे ना जानत हो, दिल थाम के बैठा, थून लगाई के हम बतावत अही। ए अपने बुढ़ऊ से लंबी अही। ई बिन घमंड करथिन? घमंड करथिन। सोचत ही आज ना बिहान बुढ़ऊ हिस्सो ना दही, कखरुई के तरह दाब दे। अच्छा है, अभी कहीं हो। तब भैया इनसे दुश्मनी मऊ से ना ले गई। हाँ, तो दोस्तों, वीडियो कैसे लगा, कमेंट करके जरूर बताइएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में मीरा अवधी गीत के साथ। और ये हैं, इनका आप सब पहचानते ही होंगे।